लगे पैसा नाहीं ना। नहीं, नहीं, रो जिन, नहीं, नहीं, रो नाहीं जात है। चुप, चुप, चुप रह, चुप। हमार लड़के ना आज ढोंढ़ी ढोंढ़ा में रोवत है। अरे चुप रह, ले जा तू बनवा। का कही, दिमाग बड़ा टेंशन में बाटे। अब तीजी त्योहार एक दिन आई बाटे, सब अपने अपने बिटिया के, अपने अपने नंदे के खिचड़ी भर भर भेजत हइन, बोड़िया के बोड़िया। अब का बताई, अबे त हमरे मनसेधू गएन कमाए, अब उनके त कमाई में पानी पड़ा बाटे। अब पता न कमात हइन कि नाय कमात हइन। जब भी पैसा मांगा, पैसा नाय बाटे, ओतने में खर्चा चलावा। अरे का घरे पैसा कतौ से आवत का कि दूसर केहू हमें लियाई तनखा देत आटे? ताऊ हमरे ऊपर बघारत हैं। एहर एहर से इनकर बहिन फोन करी, "भौजी कहिया खिचड़ी आए, भौजी कहिया खिचड़ी आए?" भौजी का जवाब दें? हमरे कुछ समझिन में नाई आवत, काऊ करी काऊ ना करी, जवन हो गई। अब बतावा, खिचड़ी दिन सबकर लड़कियां नया नया कपड़ा पहिनी, नया नया जूता मोजा चढ़ावत हन। हमरा लड़कियन कहत हन, "मम्मी, हमें नया नया कपड़ा लैला और नया नया जूता मोजा लैला, पापा से कहि द्या।" अब पापा का पता बा कि हमार लड़कियां पहिने हन कि नाई पहिने हन, उनका तो कुछ सूझबे नाई करत। काऊ बताई, घरे की स्थिति इतना खराब बा, हम केहू से कुछ कहे लाए नाई है कि आपन दुख हम केका सुनाई। हे मम्मी, हे मम्मी। का भा बिट्टू? लडुआ ढूढ़ी कहिए बनवत हो, चाची के यहाँ बनत है। बने दे बिट्टी, चाची के यहाँ बनत न बने दे, चच्चा कमात हैं, ढेर ढेर पैसा बा, चाची बनावत हैं, बनावे दे। तू बनवा ना मम्मी, हम बनवाऊ। अभी नाई, ये साल बिट्टी ना हम ना बनाए। के? और मम्मा के यहाँ से आए ना, नानी तोहे लिए इतना इतना भेजी ही। नहीं मम्मी, मम्मा ना लेके आइहैं तब तू घरे बनवा। अरे लेके अइहीं मम्मा, ऐसी बात भा बा, मम्मा लेके अइहीं तब तू खाऊ। और हमके नया नया कपड़ा चाहे, जूता मोजा चाहे, सब पहिनी है मम्मी। हमार सहेली कहथिन हम लहंगा पहिनब। देखा बिट्टू, सब पहिनी ना, सबके पहिने दा। तोहरे पास ना है ना, तू जिन पहिना, ठीक बा? नहीं, हम पहिनब। देखा, केथो बिन जिद नाई कही जाते, जौन मम्मी कहे ना, ओका माना करा। नहीं, हमके अब ढूढ़ी खाए के बा और हमें कपड़ा चाहे मम्मी, हम ना। पैसा नाई ना बिटिया, कहाँ से लाई जान तू? पापा जब से गए हैं, फोन करे रहे पापा के पास, पापा कहते हैं कि काम वाम नाई चलत आटे। तब बतावा, कहाँ से हम व्यवस्था करी? नहीं मम्मी, सब पहिनी है हमार सहेली। अच्छा ठीक बा, तू जा, कतौ हम व्यवस्था करत हई, देखी थे। ठीक बा? लेकिन आज तू ढूढ़ी बनाऊ। हाँ ठीक बा, जा। और हमके आजे कपड़ा चाहे। ठीक बा रानी, जा खेलि आवा, अबे हम व्यवस्था करत हई, पापा के पास फोन करत है। अब बतावा, लड़कियन के का पता कि घरे के मजबूरी का बाटे। अब लड़कियन के पास इतना समझ नाहीं रहत कि हमार मम्मी परेशान हैं कि पापा परेशान हैं। घरे त हम हई, हमका झेले के पड़त ना सब कुछ। चलत हई, आज फिर फोन लगाइत है, देखी का कहत हैं। 500 रुपया भेज देते ना, हम अपने लड़कियन के व्यवस्था कइ लेई। ओकरे बाद का बताई, एक ननद हईन, ओनहू कहीं, "भाभी, हमें खिचड़ी नाय भेजू।" हमरे कुछ समझिन में नाय आवत कि हम करी त करी, काव करी। कौनो बात नहीं, दाई फोन कई कहू ले, त्योहार नजदीके आई गवा बा, काव बताई, कुछ समझ में नाय आवत। अब इनसे बतियाई लेई, देखी काव कहत हैं। अगर 1000-500 भेज देते न, इतने में काम होइ जाते। कम से कम लड़कियन भरे के तो होइ जात, लड़कियन के कुछ मंगाई देत, अपन खाते न पीते न जवन हो गई। अब लड़कियां हैं, सियान थोड़ू न हैं, लड़कियां हैं, एक दूसरे के देखत हैं, त मन कहे लगत है। हमरे देवरानी के लड़कियां खइहीं त हमार लड़कियां ना खइहीं त कितना तकलीफ होए हमें। देखी त काव कहत हैं, पहले एकदम बतियाई लेई। घंटी त जात, उठावे तब त इनके फोनवा ना इनकर जल्दी उठत, पता न कहाँ इतना बिजी रहत है ने। हेलो, हाँ, और खाना वाना खाया? ड्यूटी गए रहा कि नहीं? अच्छा, हम कहत रहे यार, बिट्टी ना गई रही तोहरे वो छोटका कोरी, लेड़ुआ ढूढ़ी बनत या, वो देख के आई है, मार रोवत रही, कहत रही, "मम्मी, हमका लेड़ुआ ढूढ़ी चाहे, आजई चाहे, और कपड़ा नाई बाटे यार, बहुत जिद करत या, पैसा नाई ना, अब कहाँ से करी बतावा?" अब कहाँ से हम उल्टा सीधा करब? हजारो 500 भेज देता तबो तो कम से कम हरिया खिचड़िया के मोकवा डग जाता है, ओकरे बाद तब आपन भेजता होते पैसा। अब लड़किया कब तक नून भात खियाई भाई? त्योहार है, लड़किया सब लड़किया खाई, हमार लड़किया त्योहार दिन वैसे रही। देखा, हम एक महतारी है, महतारी अपने लड़कियन के ना ऐसे नाहीं देख सकती ना, हमका बहुत तकलीफ होता। सही में, तू जब से गया कमाए ना, तब से बदल गया। हमार एको बार तुहका याद नाहीं आवत। जब फोन लगाई, तब हमहीं लगाई, तू कबो फोन कइके हमार हाल चाल लेत है? हमका नाहीं खुशी रहत का? एक ननद हईन, लड़किया पड़किया हन, अगर बनाई देती, तो उन्हों खिचड़ी चला जाते, तू नाहीं है, केहू से पहुँचवाई दे। पैसा नाहीं घरे में, हमका बहुत तकलीफ बा, हम लड़कन के कहाँ से देई अपने कुछ खाए पिए बिने। अब सियान थोरो हन, लड़किया हन, लड़किया तो करबे करी। अब बड़की माई के इहाँ जाई, पता न देई कि न देई, अब हम कैसे काव कही उनसे। चलो ठीक बा, जाई के बड़कियो माई के इहाँ हम देख लेत हई। ठीक बा, देई त केतना लेबै? 2000 रुपया। चलो ठीक बा, फोन त कई लेवा कर। माई बाप बियाह शादी करत हन, त एक सहारा लेके के चला, जेकरे संगे हाथ बाँह पकड़ावत हन ना, सोचत हन कि चला हमरे बिटिया के केहू बा। अगर यार तू ही हमें भूल जावा, त फिर हमरे तोहरे मतलब का रह गवा? सुना, पहले सबके जैसे तू जिन बदल जा कि देखा, आजकल यही होत ना, मेहरारू घरे बैठी हैं ना, आदमी जाए के वहाँ दूसरे मेहरारू के लेके उड़त हैं। तू ऐसन गलत काम कबो किया जिन, नहीं तो ना हम मर जाब। देखा, हम अब कुछ काम नहीं करे आगे। नहीं, हम पागल नहीं है, ठीक बा, चलो। अच्छा, हम बड़की माई के लगे जात है, ठीक है? ठीक बा, 1 घंटा बाद फोन कर लिया। ठीक। अब कहत हन, जा बड़की माई से मांग ला। बहुत तकलीफ होता, भगवान ऐसन गरीबी केहू घरे न दे। बतावा, पैसा कौड़ी होते तो हमरो हर खुशी रही ना, अपने लड़कियन के लिए अच्छा अच्छा चीज त्योहार पे बनाई, लड़कियां खाते न हमहू खाइत और कितना खुशी रहत। ये इतना मुस्ताद है कि हम 2 रुपये के अपने लड़कियन के पतंग 5 रुपये के नाहीं देवाई सकी। और का कह सकी था? अब नैहरे के भरोसे रही भाई, नैहरे कहीं फोन लगाई के तिही माई बाबू कहीं कि हम अपने बिटिया के कौने घरे में शादी बियाह कइ दे, माई बाबू के भी बहुत तकलीफ होए। यह नाते हम नैहरे अपने कुछ भी नाय कह सकी। कहन बड़की माई से ले ले, तो हम चलती बड़की माई के लगे कह देबै, अगर दे देही तो ठीक है बाटे, कम से कम खिचड़ी के मौका डग जाए। ओकरे बाद कहत हन तो पठही तो ये पैसा, तो बड़की माई के ले जाके फिर दे देबै। चली बड़की माई से कही। बड़की माई दे देही, ठीक है बाटे। अरे, का बच्ची पतंग उड़ावत है का? हाँ। ए भैया, ता दादी हैं? हाँ, ये गइन पाती बटोरे। पाती बटोरे गइन। अरे बेटवा, ठंडी में कुल बंद कइ लेवा। कुल अपने अम्मी से कह देवा करा, रात के चैन ओन लगाई दिन बेटवा, इतना ठंडी लागत, तोहरे ठंडी लग जाए। कोट वोट अब नाइब का? बहुत बा कोट। तो जा दूसर पहन, दूसर पहन के तब पतंग उड़ाया। ए भैया, हाँ? दादी केहर गई हैं? वही पाती बटोरत है। पाती कहाँ? उखिया लगे। अच्छा ठीक बाटे बेटवा, चली देखी। बताई, इतना मरचा नाई रे भगवान, ये ठंडी कट कर मरचा हमार खराब होइ गया। अब बहिनी सब कहेन कि "अम्मा, दू पेड़ हमें मरचा दे दू हो, दू पेड़ मरचा दे दू हो।" अब का देई, ये सुखात गए। अब उहो खाए हैं, खरपतुओ खाए हैं कि हमहू के मरचा दे दू चार पेड़, किका किका दे। अरे हाँ भाई, अम्मा हईन का बड़की माई? चली कही दई के जाने दई दे। ए बड़की माई। का हो? अच्छा बड़की माई, ये हईन, हम ही ना चिन्ह पाए, साल ओल ओढ़े। अरे बड़की माई। हाँ दुल्हन। का करत हऊ तू जड़वा में आई? अरे का बताए रहे, ओ मरचा के बिया ना आए रहे। अच्छा। त ठंडी लागत है बहुत। ते एक जने आइन हो से कहाँ कहाँ अम्मा दू पेड़ मरचा के बिया दे दे तू। कई पेड़ हमर रहिन के बाबा बड़की माई? अब बस ये एक ही लगाए है, एक को लगाए है। ए बड़की माई, हाँ। हम तोसे कुछ हमार काम रहा। का भैया बतावा? कौनो काम समाए है। कैसन तोहार चेहरा बड़ा उदास बाटे? उदास नाइन बड़की माई, बस वैसे ही जड़ात रहा ना। अच्छा। अरे मोर माई भाई, तू स्वेटरो नाई पहिरे हो? अब बड़की माई पैसा नाई बा, का स्वेटर खरीदी? अब बड़ा ठाला भी है सब मत पैसा कौड़ी के। और अगले साल वाला रहा तारीन हमरे नंदिया उठाए। की माई। हाँ, बोला। तोहरे लगे आए कुछ काम से हम। का भैया, का क्या है? बड़की माई कहत रहे, हमरे फोन करे रहन। हाँ। कहत रहन बड़की माई 2000 रुपया मांग ला। बड़की माई होते दे दे, तू बहुत जड़ात, चलित हम। बिटिया, बाकी आज तो हमरे लगे पैसा नाई है। बड़की माई, पैसा नाई ना, अब हमार एक छोट सुना पहिले, हमरे लगे पैसा ना, हमार दुल्हनिया नैहरे से आई बाटे है। चलते ओसे कहब, होए तो तोहाँ देवाई देबै हम। अच्छा बड़की माई, कहत रहे का आखे साल ओल होते दे दे, तू बहुत जड़ात हमरे। के देखी दुल्हनिया हमार आई बाटे नैहरवा से। जानत हू बड़की माई, ये सम्मत ना हमार स्थिति बहुत खराब बड़की माई। हम नैहरे बताए नाई सकत है कि हमरे ई चीज नाई ना, हमें तू सब दे दे। अगर हम नैहरे फोन करी बड़की माई ने, कुल चीज हमरे आ जाई। अब लेकिन का कही, अब कहब त इहे होए ना कि नैहर केतना हो, जब घरे में भौजाई आ जाती ना, उहे महतारी ताना मरही। सुना पहिले भैया, हो ई तो ऐसन जैसे चक्र ऐसे घूमत ना, त ई कहीं जहाँ आके खड़ी हो जाए, सुखे करी खाए तो सुख मिले, फिर ऐसे जाके खड़ा हो जाए, टेढ़ हो जाए ना, तो दुख मिलत है। हाँ, बड़की माई, चक्र हुआ है। बड़की माई, तू सही कहत हऊ। जानतू, हाँ, हमरे छोटकी देवरनी उ लेड़ुआ ढूढ़ी बनावत है, जानू। हमार बिट्टी गई है ना, देख के ना आई हमरे लगे खूब रोवे ला, कहत, "मम्मी, चाची के लड़कियन के जूता मोजा आई गया, चाची लेड़ुआ ढूढ़ी बनावत है, तूहू बनावा, हमें चाहे।" टेंशन जिन ला, हम तोहाँ 2000 रुपया देत हई है, चला घरा तब। हाँ बड़की माई, दे दे बड़की माई, हम तोहई ने, जब हमरे भेजी त हम तोहार लौटाए दे बड़की माई। एक महीना, 2 महीना में दे देहु है। हाँ, बड़की माई। जब तोहरे होए तबे दे दो बिटिया, हमें ऐसा टेंशन नहीं रहता ही है। का करी बड़की माई, पैसे के नाते देखा था। अच्छा, चला उठा, अब आज जब बेराम हो जाबो। ना, का करी? वो बेटा ना गबा कमाए है। बड़की माई, देखा, केहू तोहसे छुपावत नहीं, कहा थी तोहरे लगे फोन ओन करते रह, समझावा करा। फोन कबो हमरे लगे नाई करते बड़की माई, जब हम करी थे ना त हम ही करब, ओ कबो फोन नाई करते। ये कैसे करता है हो? बड़की माई, कुल देखित ना, हमका बहुत डर लागत, कहीं ओनहु के नियत न बदल जाए। अरे भैया, तोहार हाथ बहुत गलत बा। का करी बड़की माई, कपड़ा नाई। चल, अच्छा, चला उठा, चला, चला, देखे हमरे पतोहिए के लगे होए त हम तोहर देब, और नहीं आज देब त काल तोहर जरूर देब। ठीक बा बड़की माई, पूछ ला, अगर होए त दे। बड़की माई, हम तोहे ज्यादा दिन नहीं, 10-15 दिन में लौटाई देब। चला, ठीक बा हो, चल पूछ ले बहिनिया से। हाँ। ए दुल्हन, दुल्हन। हाँ अम्मा। कहाँ हो बहिनी? का? अरे दुल्हन, यहाँ आवा। का है? तू कहाँ सोई रहू का? हाँ, वो लड़ी है, इतना जड़ाता। हाँ, जड़ात बा भैया। कहा थई ना, वो आई रही है ओकर मम्मी हो, कई बिटिया के नाम भुला जाई था हम। अरे जो ना वो बाटे में है, पूजा आई है। अच्छा। ओ आई रही ओकर बेचारी के ना, गा हम कमाए हैं, अब भाई उनका नौकरी नाई लाग रहा, अब लाग बाटे है, अब कमात हन, बाकी पैसा ना का भेजे हैं बेचारी के। वो बड़ा कांपत रही है, मतलब सालो नाई नहीं, एक खाली एक ही पहले कट्टी कुर्ता पहले हो गए है, जड़ात बा, ओकर बिटियो बहुत जड़ात हम देखे हैं। तब? हमें 2000 रुपया दे दे तू। हम पैसा से ना रखे अम्मा। अरे बिटिया, तोरे लगे भला पैसा न होए, हमसे काहे झूठ बोल दे? तू सबके देवे तो खुद ही रहत हो और तोका केउ देत है? बिटिया, देखा, के देत है जानत हो? जेकरे भगवान देत है, उहे देत है ना। अब जेकरे भगवान ना दे, उ कहाँ दे बेचारी है? ये बोला ओकरे पर मजबूरी। पहले उहो बहुत देत लेत रही हमके, हम तोरे सबके ना रहे ना, वो थोड़ा बुढ़ाई जब गए ना, वो बेचारी कौनो चीज पावे अपने नैहरे से लेके आवे ना, घरे लेके आवे, "बड़की माई हमार खइहैं, बड़की माई खइहैं।" तो हम उ भगवान ना दिए हैं। अरे बिटिया, ऐसे काहे कहा था वो? तोहाँ बताए, हम तोहाँ 2000 दे देबू ना, तोहाँ 500 और बढ़ा के तोहाँ देबई है। सही में? हाँ, सही में। तो तू हमें दे दे पैसवा, और हम दे दे ओका बेचारी के, बहुत दुखी बाटे ये। ओकर एक तो सबके घर लाई ढोड़ी बनत है, और ओकर बिटिया बहुत रोवत रही, छोट कनी बाटे है। जात है, लेके आवत है। जा बिटिया, जा, जा लेके आवा। जना भगवान पतो हमार सुन ले, दे दे ना। बेचारे के दुख देख के हमें बहुत तकलीफ बाटे। केतना टाइम लगावत हो दुल्हन? आइ गे। अम्मा हो, पूछ ले वगैरह घरे वरे में पैसा बाटे कि नाहीं ना, वैसे तो सबके देवे तो तू को दिया तू अरे खाली। बिटिया, हम ऐसे ना, यही नाते हम तोसे मांगे आए हैं। अबे तू आज 4 दिन तो नैहरे से आए है। कोठी कोठी लोट ली है वही तू तो। हाँ अम्मा, ऐसे रखे रहे, को खुला ना करवाए रहे, बचा के रखे रहे का। अरे हम तोहार कुल पैसा दे रू, चाहे दे, वैसे ना, देखी कितना बा। गिन ले, कुल 500-500 का 100 के बा। हाँ, 2000 बाटे है। ना? एक साल ये दे तू आपन। अब साल ये लेबू? दे दे बिटिया, दे दो, कही है, भगवान ओका देइहैं तो लिया के ओसे नगद नगद हमें तोहाँ दे देई है। लेके आवत। हाँ, काहे बहुत उहो का हाथ बड़ा छुछिल बाटे ई है। हे भगवान, हे देवी माई, सबके साथ देवा करा, सबके बरकत देवा करा, काहे दुखी केहू के देखात ना। पन्नी में कइ देई अम्मा? जा, वैसे वो दुआरा में बैठाए है, जाई दे दे का बेचारी के। अच्छा, लेके आवत है। हाँ, आवा लेके। आवा हाली से, हम जरात है बहिनी। हला है, वैसे दे दे। अरे, एक का दे दे, ओका और ले जा, ओका धई दा। चलो, ठीक। ओका धई देवा। ले जा, ले जा तू। हे भगवान, सबका भलाई तू करा भगवान। ले दे दे बेचारी के। अम्मा हमें ही खड़ी कराए के गइन कि अबहीं हम आवत है, तवन लौटिन नाई, ना देवइया होतिन त सामने से मना कइ दिए होतिन। अब हम ठंडी में खड़ी है, हमार कुल रोवा रोवा खड़ा होइ जाता, हम बहुत जड़ात है, अउतौ नाई है। अरे दुल्हन, आइ जाए। अरे अम्मा, हम कब्बे खड़ी रहे, हम बहुत कांपत रहे, हम सोचे नाई हला, हला पैसा ले ले। कितना बा अम्मा? 2000 बा। अम्मा, भगवान करे, भगवान तोहई ऐसे बढ़ाए रहे अम्मा, बहुत उम्मीद लइके आए रहे तोहरे लगे, चला मिल गए अम्मा हमें पैसा। ई का अम्मा? ओढ़ के जा, तू बहुत जरात रहू ना, हम देखत है तोहार हालत देख के हमें बड़ा दया लग गया है। हम दुल्हन का करी अम्मा, भगवान हमें दिए होते ना, हम अरे दइहैं भगवान, भगवान कहा नाई ना। हमरा पैसा नाई ना अम्मा। नहीं, नहीं, रो जिन, नहीं, नहीं, रो नाई जाते। चुप, चुप, चुप रह, चुप। हमार लड़के ना आज ढोढ़ी डंडा में रोवत है। अरे चुप रह, ले जा तू बनवा, जा। पहले ना, आज जाऊ सामान ले लू, जाऊ ले लू, लड़के के जाऊ कल कपड़ा खरीद दे। अम्मा, तू पैसा न दिए होतू ना, आज हमार लड़कन वैसे रह जाते, मैं बहुत तकलीफ रहा। अरे हमरे जियते कैसे तोहार लड़के वैसे रही है यहाँ? पागल भई हऊ, हम भाई जिंदा है, जब हम जिंदा तोले टेंशन जिन लेवा करा। ठीक बा अम्मा, हम जात है, हम पैसा हमरे भेजी त हम तोहार पैसा वापस कर देब अम्मा। चलत है अम्मा। एक आध छोड़ ला। ठीक है अम्मा। केहू से बताऊ जिन। ठीक बा। कि मैं केहू दे से, कब खाई दे रहे, काहे तोहार परोस देके ना, तनी आउट जा। ठीक बा अम्मा, चलत है। हाँ, जा। ठीक। देखा बेचारे कितना दुख बा। चल भैया, हम कौड़ा तापे हैं।